नहीं करबा खाली भाई। बोलते ना यार, पता अरे भैया, हमार मेहरारू हेराइ गई। अरे बाप रे, का रे, त ये का करत है? ये बासन मजवावता। कवन मजवाए से भोसड़ी वाला? और दुकानिया। हाँ? केथा बिना? कुल पैसा दे रहे, खाली एक प्लेट छोला खा ले रहे एक्स्ट्रा। 10 रुपये के नाते तई यही रखे रहा, यही? रात भर पूरे मजवाए सा। अरे, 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 पैसा दे के आई तो है। अगर ऐसा तो फिर करत जावे ना, दीपक। अब बाहर जितवा निकालत, थोड़ा कुर्सियाँ उठाई मारत तो है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। एप्पे बैठाई दा। एप्पे बैठाई दे? हाँ। ए भैया, कै रुपया लेबा हो एप्पे बैठे? अरे भैया, इनका झुलइबा? हाँ। अरे यार, लड़कन बदे भाई, इनका बदे वो वाला झुलवा, बड़ा वाला। अरे बाप रे बाप। हम ही बैठा। हाँ? नहीं, लड़कन बिना हो, चला। अरे, इतना जिद करत हो, खरीदवाए ला हन। अरे यार भाई, असली गाड़ी कहाँ खरीद पाइब हम, उतना पैसा रहे के चाहे। चला, अच्छा, वो कहा थे बड़के झुलवा झुलाई दे, चला। ना, हम गाड़ी। गाड़ी ना, ई लड़कन बिना हवे, चला। आओ, चला तो, ए भैया, वो ऊपर जाए झुलाई दे, क्या झुलाए ऊपर? अच्छा, वहाँ है। चला, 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 आओ ऊपर चला। ए भैया, कै रुपये लेबा हो झुलवाई? 20 रुपये? तब इतना सस्ता झुलावत है, झूल ले फट से। चला, बैठा, आवा। गाड़ी सही रहा था। गाड़ी सही रहा, झूल ले, एक आई हो मेला में तो कम से कम जा बैठा, बैठा। हाँ? तू आवा। तू झूल ला, हम का झूलब? ए भैया, टूटे तो ना हो। अब बैठा। ए भैया, कितना पैसा लेत है? अरे तब का, दू जने हो, आराम से झूल ले, ना टूटे जा। तू आवा ना। नहीं, हम ना, हमरे चक्कर आओ, थोड़ा काल से बैठ ले। झुलाओ भैया, झुलाओ। मेले में आए हुए सभी दर्शनार्थियों से मेरा नम्र निवेदन है कि मेले में भीड़ ज्यादा है, इसलिए अपने अपने कतार में ही चलें। धन्यवाद। अच्छा लागत ना? एक काम करा, झलुआ झुलाई बे, यही रहा तनी, 2 मिनट में आवत है हम ना। कहाँ जात? आवत है, यही रहू, जाऊ जिन, आवत है हम ना। पता न कहाँ गए भाई, तक ना आए, तब तक जाए छोलो खा लेगा। भूख लगा, जाके खा के। चलावा, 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 ए, चलावा। ए भैया, तै एक प्लेट छोला दा। बस एक ही प्लेट? नहीं, बर्गर, चाउमीन, पिज्जा, छोला, फुल्की, कुंडा। कुल एक साथ में कैसे खाबू? अरे मतलब सब में ले खाबे, हुआ गई ना। ठीक है, अब देते ही। पहले छोलवा दा, ओकर बाद तब चाउमीन, फिर फुल्की, तब पिज्जा। ए, तनी दे दे भाई इनके, तनी थोड़ा से। बस एक प्लेट चाहे ना? नहीं, आऊ खाबे ना। ठीक है। दही मुरैया ज्यादा डाल दी। और बताओ मैडम जी, का का खाए को? खा ले तो। खाए ले। ए भैया, एक रुपया बढ़ावा। जैसे फेंके आवा। का फेंके आई? ये प्लेटवा। ओहो। चाउमीन तो बनाए रहा, चाउमीनिया। चाउमीनिया बन जाए, चिंता मत ले। चुक गए? हाँ, हो गया। और कुछ लेबू? नहीं, ना कुछ खाओ। दा पैसा जल्दी। ई कैसन 10 रुपया? 10 ठे और? 10 रुपये ना हो भाई, रुको भाई, कतौ से आवत है, देबै। का ना है? 10 रुपये ना है ना। ना है? नहीं। कौनो बात ना, हमरो के यहाँ क्यों ना बाटे? हाँ। बर्तन माजे वाले। नहीं, यही बंद ही है ना। पर्चिया दे और चला सीधे बर्तन माजे। इमा 350 पर्चिया है। अरे कौनो बात ना बा, बर्तनो माजे और ले जा, 350 हम ले ना लेबे। 10 रुपये खाली छोलवा एक खाली एक्स्ट्रा खाए ना। हाँ, चला तो माज ले। पकड़ा। एमे ना कुछ खाए वाला। अरे तो मन बा मजे के नहीं धरे है हम। माजे भी था। और का, खाली के रगड़ के चिकन करे जाए। हम तो कहे 10 रुपये बदला कुछ देता, आओ खा ले। नहीं हो, माजा, माजा, उठा ला वापस जा। और खा ले, एक प्लेट छोलवा खाए। अरे, तो एक प्लेट से का, यहाँ हम का दुकनिया लगाए है, फ्री थोड़ो हो गए, पैसा दे है तब लगाए हो गए। कुल के पैसा दे भाई ना। अरे, तो यहाँ 1 रुपया रहे तब हम धोवाई थे बर्तन, ले जा, धोवा ला पते। ना, ना, ना उठात हो का? एक मारा कहे कम खावा करे। ए भैया, कलिए तोहरी किहाँ सामान लेत रहे यार भैया, जौन हमरे सथवा मेहररुए रही ने, यार भैया, हमार मेहरारू हेराइ गए, देखा कतौ? भैया, यहाँ ढेर सारा मेहरारू है, केका चीनी? ये पता नहीं कहाँ चली गई यार, मिलत ना है। सुबेर होइ के तबो ना मिलिन, कहाँ है? ना देखा तू? जा भैया, और कौन हेरो? अरे बाप रे बाप, कहाँ चली गई? हे भैया, तोहरी किहाँ कलिहाँ बेलनवा जौन मेहररुआ के लियाइ के रहे, लेके गए रहे ने, वो यार भैया, हमार मेहररुआ हेराइ के, कतौ देखा है? अरे भाई, हम बहुत जने दिने भर में बेलना ले आवत हन, बहुत मेहरारू, केका देखी, हम दूसरे के देख ले। अरे भैया, कहाँ हेरी यार, हेराइ के का बताई, मिलता ना हो, कहाँ चली गई, कहाँ हेरी? अरे, कब्बे के बर्तन माज। माजत ना लौकता। तो हाँ, हाली हाली माज के दम आऊ लपसे। बस बैगो दे दे, तनी देखी। हाँ, बैगवा तोहे दे, भाग गया है बिदा। पहले ठीक से माजा तब देते। बस का एक छोला, एक चाउमीन, छोला। हाँ, तो खाए में खाली बढ़िया लगत रहा, माजे में ना। आखिर राती भर बस न माजत हा नकुल। रतिया भर। ए भाई, ए। का बा? ओए। कुछ बोलता ना भाई। अरे यार भाई, कुछ बोलबा ए? ए। अरे यार, गजब इंसान है यार। बोलबा यार। अरे यार, बोलबा, रोइबे करबा खाली भाई। बोलते ना यार, पता अरे भैया, हमार मेहरारू हेराइ गई। अरे, मेहरारू हेराइ गई? अच्छा भाई, कुल छोड़ा, पहले ई बतावा, कैसन रही तार मेहरारू? अरे भैया। तनिका सांवर, तनिका गोर, जैसे चंदा के चकोर। ई भाई गाना जिन सुनावा। हमने बहुत बारी गाना ई गाना बहुत पुरान होइ गया। अरे यार, गइबो ना करे तबे बतावत है। अरे यार, तू बता दे पहले तो कौन दिक्कत है, हम जानत रहे तू वही का बने। अरे बाप रे, अरे यार, ना मिली, का बताई, हम कैसे घरे जाई, समझ में ना, कतौ लौकतौ ना। तो एको फोटो वोटो ना रखे? हाँ यार, बहुत सही भैया, बहुत सही बताए यार, फोटो तो हम केहू देखाइबे ना करे। कहाँ से आते हैं ये? अब यार, तब हाली से। देखाई, एक मिनट रुक जा। ए भैया, देखा ये फोटो। ई तो वही है। जौन कलुआ के यहाँ बर्तनवा माजत है। हाँ। बर्तन माजत है? हाँ, कहाँ भैया? काली से? हाँ, वह देवरिया ओरी। चटवा को वाले की। भैया, कब से हेरत है भैया, चला तई दिखा दे, चला। केकरी के यहाँ चला, दिखावा, चला। चली? चला, हाँ भैया, चल दिखा, चला। अरे चला मोरे मैया रे। तोरा उद्धार हो जाए। चला दिखा भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू। चला, हम बहुत तेरे भैया ना मिले। देखा भाई, वो वही है। जाने? हाँ? अब हमसे जाए इतना हो जाना, तू जाए कि नहीं, अपन बदला झगड़ा हमारे से एक बार। अरे हम जाते हैं, ठीक हो, जा, जा तू। माजे ना आवत का तोहे? माजे तो ये चमकत है। और खाए के रहे पिज्जा, दो प्लेट लियाओ, तीन प्लेट, चार प्लेट लाओ। तब अंग्रेजी निकलत रहा है। कुल के पैसा दे रहे, खाली एक प्लेट छोड़ ना दिए। हाँ, एके माजा तुरंत, हम आवत है और देत है, काली वाला बर्तन। अरे बाप रे, का रे, तो ये का करत है? ये बासन मजवावत है। कवन मजवाए से भोसड़ी वाला? और दुकनिया वाला। हाँ? के था बिना? कुल पैसा दे रहे, खाली एक प्लेट छोला खा ले रहे एक्स्ट्रा। 10 रुपये के नाते तई यही रखे रहा, यही? रात भर पूरे मजवाए सा। अरे भोसड़ी वाला, अरे मोरे मैयर कवर रखे रहा, भोसड़ी वाले कवर, हाँ, हाँ? अरे, ए, भोसड़ा वाले, अरे बड़का नेता बना है, हमरे मेहरारू के हम काली से रहत है, और तू सरऊ बर्तन मजवावत है ऐसे? अच्छा, हाँ? समझा? 10 रुपये के नाते सारा 10 लाख तय के दे दे, सारे बढ़िया में। सुने। हाँ, बोल। खाए के तो बहुत बढ़िया लगत रहा, हाली हाली हुरे जात रहा, पैसवा के देत? पैसवा सारे 10 रुपये के नाते हमरे मेहरारू से बर्तन मजवाए हैं, आय? अरे, जैसे बर्तनवा मजवाए, कल ये सब मजवावत है। हम हाँ? कहे मार बेगिए रख ला, 300 खाऊ बेगिए खाली, लेकिन ना रख। देखा ना, आज के बाद सरऊ नहीं, कौनो मेहरारू छोड़ के बात करत है। डलरवा ना, 10 रुपये के नाते इतना मजवाए, हम काली से रहत है, पुलिसे किहाँ गए, सबके किहाँ गए, हमार मेहरारू यही कब से बर्तन तई मजवावत है, आय? बताओ। कितना खाए नहीं। 10 रुपये भोसड़ी वाले, 10 रुपये ले, 10 रुपये ते अपन ले। और अरे सरऊ आज के बाद ना, अगर करे ते के छुए इतना रहा। नहीं, खाली बस न मजवा है सर। अगर छुए हो तो सरऊ ना, तो कहूँ मारी नहीं। तोड़ी नहीं बा, अथवा। भोसड़ा वाले आए रहे, 10 रुपये के नाते हमरे मेहरारू को, ए, आज के बाद से अगर नहीं। अरे, का बोलबे, हाँ? बस। चल, अरे मोरे मरिया रे, रे बाबा रे। अगर ऐसे का रे? का रे? अरे, पैसा दे दे, आई तो हाथ। अगर ऐसे तो फिर करत जावे ना, दीपक। अब वहाँ जितवा निकाला, थोड़ा कुर्सियाँ उठाई मारत तुम्हें। अरे मोरे मरिया, का रे? तोरे इतना ना दिमाग है, तो खाए लागू तो का करे, भाग गऊ यहाँ वहाँ। हाँ? तू मिलबे ना किया हम। मिलबे ना करे, मोबाइल लेके का हम तन्नी चला गए, तैके समझ में आवे के चाहे कि हम गए कुछ आने, जब आई तब चली, तो लप देना गायबे हो जाऊ। हम कहाँ कहाँ हेरी ना, काली से यहाँ बैठा है, हम हेरत है। चल। हम हेरत रहे। हेरत रही। देवी मैया के दुहाई, गइले बलमा मोर।